बड़की जिज्जी बनावे मजेदार पूड़ी गरम गरम, बड़की जिज्जी बनावे मजेदार पूड़ी गरम गरम। बूढ़ा के चोरी चोरी पूड़ी बनायो, बूढ़ा के चोरी चोरी पूड़ी बनायो। अरे आलू परवर बनाई रसेदार पूड़ी गरम गरम, अरे आलू पूड़ी बनाई रसेदार, अरे आलू गरम गरम। बड़की जिज्जी बनावे मजेदार पूड़ी गरम गरम, बड़की जिज्जी बनावे रसेदार पूड़ी गरम गरम। चलो बहिनी, अपने भरे पुड़िया हम बनाए लिहन। अब जाई जल्दी जल्दी खाए लेई, नाई तो हमार बुढ़िया आइ जाई तो बवाल कइ देई। और बहिनी, बवाले नाई करी, उ तो सवालो करे लागी। हमार बुढ़िया जानतू बहुत सवाल करत है कि हमरे लोगन दाल भात खाइत है और अपना पूड़ी कचौड़ी खात ही। जाई जल्दी जल्दी दू दू पूड़ी सरकाई ली, अगर कहूँ अटक जाई तब का करब? अरे पनिया पी के सरकाई लेब, लेकिन खाए तो लेई। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। अरे मोरी मइया, अरे ई तो लागत बाटे हमार बुढ़िया बुलावत बा। जाई वहीं बुढ़िया से मिल लेई, देखी का करे बुलावत हैं, नाई तो हमार बूढ़ा आइ जइहें तो हमार कुल पोल पट्टी खोल देइहें। ए भइया बहिनी, जे जे हमार वीडियो देखत बा, ते ते हमार पूड़ी रखावा करी बहिनी, नाई तो हमार पुड़िया केहू खाई लेई। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ है रे दुलहिनिया? काहे नाई बोलत है रे मोटकी? काव कहत हो अम्मा, काव बोलावत हो अम्मा, बताओ। खेतवा में से काम कइके आवत हई, हमरे भूख लाग बा, खनवा देबू, बनाए हो कि नाही? खनवा तो कब के बनाए लिए है अम्मा। तब जा लइके आ दुलहिनिया, तब तक हम हाथ गोड़ धोए लेई। अच्छा ये दुलहिन, वैसे बताओ काव काव बनाए हो आज तू? काव बनाए है अम्मा, जौन रोज दाल भात चोखा बनत रहा है, उहे बनाए है। और काव काव बनाए? काव कही, ई मोटकी खाली दाल भात बनाए बा, ई नाई कहिस लाओ बुढ़िया गवा कामे करे खेतवा में, तो लाओ दुई ठी रोटी बनाई लेई। आटा नाई रहा, कहाँ से रोटी बनाई दे? ई नाई कहू लाओ गेहुआ धोए धाए धई दी पिसाई दे। अपने बेटउआ से तो नाई कहू कि लाओ गेहुआ लेते जा पिसाए लाओ, तबे तो रोटिया बनाई। और जल्दी तू सोचत हो तब हम जाई कुछ घरा में के कमाई निपकाई ली। अम्मा जब खाली होई तब बतायो, हम खनवा निकाल के लाइके दे देबे। ए बहिनी, तहार बुढ़िया बहुत दुष्ट है, बहुत बवाल करत हो तुहसे। हमार बुढ़िया बड़ी नीक बाटे, वो तो कुछ नहीं काज कहा तो दुलहिन जौन तू बनाई देबू उहे हम खाई लेब। तहार बुढ़िया बड़ी झरगरही बाटे बहिनी, चिढ़ियो ना, हम तुहे ई चिढ़ावत नाई है, लेकिन सही में तहार बुढ़िया बहुत नीक नाई बाटे, हरदम आग लगावत है यहाँ घरे वहाँ घरे। आवे आज बूढ़ा तब ना हम समझाई दे, अगर तुहें खाए को तो दो रोटी खाओ, नाई तो यहाँ से निकल जाओ, जाओ वहीं चाहे जहाँ बनाओ खाओ रहो, हमसे नाई मतलब बा। दुलहिन, ए दुलहिन, तनकी पानी लाओ तो। का दुलहिन दुलहिन कहिके तू मोहान हो बहुत, जौन तू बहुत मोहान हो दुलहिन दुलहिन कहिके, जाओ वहीं पियो और वहीं रहो, हरदम तू करकच करत हो घरे आई के बुढ़ंचो। अरे मोरी मइया, ये हमें काव कहत हैं? कौन भरिस रे तोका? कौन कहिस मोटकी? अब हम अपने बेटवा बनवरिया के बलाई थे, तब अब्बा तुम्हें बताई। बनवारी, ए बनवारी, बनवरिया रे, ये इहो दहिजरक पूत काज निकाव सोरियान बा घरा में। का हो रे माई, का बिगड़ी है सुबह से मंगतिनियन खानी चिल्लात है? चल पानी धानी पी ले और जौन वो सूख रूख बनाए बाटे, उहा खाए पी के बैठो चुप मारे। और सबका खातिर दाल चावल बनाए बाटे, ई तो नाई बाटे कि हाँ अपना खातिर पराठा और रोटी बनाए बाटे। जौन बनाए बा सूख रूख उहा खाए लो। अगर अटवा होत घरा में तो बनावत ना रोटिया। काहे इतना बिगड़ी हो? इहो दहिजरा पूत यही मेहरिया वाला करत है। ई नाई कहत बाटे कि अम्मा खातिर दुई ठी रोटी बनाई दो और अपना चाहे जौन खाई लो। धूपे से अम्मा आवत ही काम कइके तो लाओ अम्मा खातिर दुई ठी रोटी बनाई दियो। इहो अपने मेहरिया वाला कमवा करत है। जाओ दहिजरा पूत तुहूँ वही लायक हो। भर भई तहर माई, इहे कुल करत ही तहर माई। ई नाई सोचती जाई खेतवा में से आई तो जाई दुई लोटा पानी वानी पी ली और जौन सूख रूख बना बा वो खाई के सोई। लेकिन नाई, वो कहाँ सुख शांति देखे चाहत ही। अच्छा बहिनी, अब हम चलत ही, तोहरे घर का ड्रामा देख लिहन, और हमार बुढ़िया नहीं, वो हमरे ही घर में